कसम से राम जाने बताए देई तो पता नाई ऐसन कान कौन बूटी पियाई दिहे बाटी बूढ़ा के हमरे छोटकी पतोहिया ई। कान कौन बूटी पियाई दिहे बाटी कि जौन कहा थी उहे माना थी, वसे ढेर तो मनती नाई बूढ़ा हमरे। पता नाई कौन कौन दुश्मनी होई गए बाटे हमसे मोटका से ना कि देख के ही एकदम से गुस्सा आती। अरे ऐसन कौन दुश्मनी बाटे, मने घर का काम काज हमरे सब करा जाए, बाहर से लइके भीतर तक का हमरे सब करा जाए, ऐसन कौन दुश्मनी हमरे सबसे बाटे उनका? आई गई बच्ची, आई गई ललिका। अरे का बताई बहिनी, बिना तोहरे तो हमार एकदम से ना चैने नहीं लागा, मने नहीं लागा एकदम से ना। जैसे कितना दिन होई गए बाटे तू चली गए बाटी, बस ये खाली काल लिए खेते में हियाँ लिए खोदे गए रहू, लेकिन पता लागे कि ऐसे तू 4-6 दिन होई गए बाटे, हइये नहीं बाटी हमरे लगे। अरे अब का बताई मोटका जिज्जी, ये अलुए खेतवे में हियाँ तो रहन खोदत खोदत एकदम से ना अकेले परेशान हो जाए पड़ा, मने कितना आलू खोद पाए अकेले हम, काम करत करत हमार से ना जीव परान निकल जात एकदम से ना। और ये बूढ़ा ही और परेशान कई दे बाटी, पता नाई कान कौन इनका जलन बाटे अपने सबसे। बताओ ले, छोटकी पतोहे कहीं एकदम मूड़े बैठा के रखे बाटी, और अपने कहीं एकदम गुलाम की तरह ट्रीट करत हैं, गुलाम की तरह मानत बाटी। मने ऐसन कौने जन्म का बदला, कौने जन्म का दुश्मनी में उतारत बाटी हमरे सबसे, ये का बताओ तनी से जिज्जी, हम मैं तो तू ही। मने बाहर से लइके भीतर तक का हमरे न करा जाए, घर के पूरा काम अपने सब करा जाई। अब बताओ का करा जाए ऐसन चीज कि बूढ़ा अपने कहिया माने लागे? अरे ये बहिनी ललिका, का करबू बच्ची, अब अपने सबके बियाह पुराने जमाना में हियाँ भाई, आज से 7 साल 8 साल पहिले भवा तो अपने आजा बाबा लोग जवन कुछ भी रहे, का दे पाइन, दहेज वहेज में हियाँ कुछ देवे नहीं पाइन, ये साइकिल बाजा यह कुल चलत रहा बच्ची। अब यह कुल दिहिन। अब बताओ, अब आज के नए जुग में छोटकी पतोह उनके आई, बियाह भवा उनके बेटवा कहिया, तो पाई दुनिया भर के दहेज, तो फूल के एकदम से ना गदगद रहे बाटी कि हाँ, हमार छोटकी पतोहिया इतना कुल ले लाए, और हमरे दोनों बड़की पतोहिया कुछ ना लाए हमें दिही। यही के नाते बच्ची ना तो कुछ मानत ही ना कुछ जानत बाटी, और का कही तोहसे अब हम। अरे तो जिज्जी, एका बताओ हम्मे तू ही, हमरे सब कुछ लावा वावा नाई गए, लेकिन तो का काम काज नहीं करा जात है? घरा का पूरा कमवा कजवा अपने ही सब तो संभारा जात है, बाहर से लइके भीतर तक के कौनो भी काम होत है अपने ही दोनों जनी देखा जात है। का वो देखा आवत ही कि उनके छोटकी पतोह देखा आवत ही? आय? अरे ए बहिनी, भगवान के घरे देर बा अंधेर नाई, भगवान कुल ये देखत बाटे कि कैसे कैसे का होत बाटे। परेशान ना हो, आलू एक बड़वा मरोड़ लादे बाटे, गरुआओ ना ढेर, लाओ यहीं रख दियो आलू एक बड़वा, और चलो घर में कुछ खाना पानी खाओ। ज्यादा परेशान ना हो, ढेर सोचे ही खाली खाली दिमाग पर टेंशन लेबू और कुछ होई जाई नाई, राती में यहाँ मूड़ पिराई तो कहबू कि जिज्जी हो मुड़वा हमार पिरात बाटे, मीज दियो। तब हमहू कहिया परेशान होई के तोहे लगे बैठ के खाली खाली तोहार मुड़वा दबावे पड़ी इतने ठंडी में, यहाँ देखते बाटू तू। कुछ नहीं, चलो नीचे रखो बोरा और चलो खाना पीना खाओ, आराम करो। उहे तो सोच के जिज्जी हमहू काटत काटत चली आइत बाटे और का सोचित बाटे, उहे कुल सोचे सोच के यहाँ काटत चली आइत बाटे। नाई तबलिक भाग कहिया हम नैहरे चली गए होइत अपने, यही मेर कहिया हम ना रह पइबे। और इहो एक चीज बाटे, जौने दिन के तो रिसिया उसिया के भाग के चली जाओ दे नैहरे ना जिज्जी, एका जान लियो, बूढ़ा कहूँ जाए कहीं चुप्पे में खेतवा बरिया जौन कुछ बाटे ई दन जाए जारी, कहूँ छोटकी के नाव ना लिखुक दिए। यहू चीज के डर बा जिज्जी, एका ध्यान रखे रही तो। अरे ऐसे कैसे लिख दिए खेतवा बरिया का? खेतवा बरिया में अपने सबका हिस्सा नाई बाटे, उनके तीन बेटवा बाटे, तीनों बेटवन कहिया एकदम बराबर बराबर हिस्सा होत बाटे। ऐसे लिख दिए ना तो फिर जान नहीं है मोटका कहिया हुआ कि मोटका कौनी मेर के बाटी, यह मेर थोड़ी ना होत बाटे। मने काम काज पूरा अपने से संभारो और मजा मारे क्यों दूसरे, ई तो बिल्कुल ना हो सकत बाटे। अगर जो ऐसा भवा ना तो फिर तो मोटका जाने रही का करी है। अरे बहिनी, हमार भूख के मारे परान जात बाटे। चलो खाना पीना खावा जाए, तोही का अगोरत रहन कि हाँ ललिका आई जाए तब चली खाना वाना खावा जाए, जान पाई बाटे। अब चलो ढेर इंतजार ना कराओ, एक बोरवा रखो, चलो घर में खाना खावा आवा जाए। ओकरे बाद थोड़ा बहुत देर आराम कर लिया जाए, तो अब बस संझा हो जाए, काम काज दुनिया भर के मूड़े पे ही आई जाए फिर। अरे ए छोटकी, खाए ले जल्दी जल्दी, नाहीं तो अब कहूँ मोटकी ललकी आई गई ना, तो कहिए मने बताओ सबरवा खाई रहा, और फिर ये दुनिया हुरे लाग बाटी। इतना नीक नीक खाना बनाए बाटी मोटकी आज कि का बतावे, दू दू चक्कर खाए के मन कहत बाटे। जल्दी जल्दी खाए ले बच्ची, नाहीं कहूँ आई गई ना तो देख कहीं ऐसा कहीं आग लाग जाई जियरा महिया। अब वहीं खाबो नाहीं के बाटी वहन कुछ सबरवा से ना। अरे तो का भई आई गई अम्मा, हमरे भूख लाग बाटे तो हम खाब नाहीं? मने कौन चीज है थोड़े कहिया बनावे कहिया? जब इतने नीक खाना बनाए बाटी तो थोड़े और ढेर बनाए लिए होती। कौनो जरूरी रहा छटाक बार बनावे कहिया कि हाँ आदमी दो चक्कर खाए खत्म हो जाए, ये हमें थोड़ी ना होत है। मने हमरे जे चक्कर भूख लागी ते चक्कर खावे। अपने अम्मा के हम तो रहत रहन तो चार चार चक्कर दिन भर में खात रहन, ओकर का करबो? अरे हुर लियो, हुर लियो, काहे दुइये चक्कर हुरबू? तीन चक्कर, चार चक्कर, पाँच चक्कर खाओ। अरे अपने अम्मा के चार चक्कर तू खात रही ना, तो यहूँ बैठ के चार चक्कर खाओ ना, कौनो काम करे का ना कौनो काज करे कहिया। खाली खा बैठ बैठ कहिया हुरे कह दो खाली खाल बस, और कुछ नहीं। अरे कमवा करे हमारे सब करत बाटे घर से लेके बाहर तक का। और खाना पीना हमारे खाए ना पावा दी ना, तो फिर जान लियो हुरमतिया 2 मिनट में यहाँ बिगाड़ देबे। एक बात का ध्यान रखे रहो, सुबह से ना भाई खावा ना ही के बाटे, काम काज में यहाँ लगा रहा गया रहा। खाना पीना बनाए के बाहर रखे, मुहारा दोहारा बाहर, और कुल कहन, कहन कि अब्बा ललिका आए जी आलू खोद के यहाँ, तो आई खाबे खाना साथे बैठ के यहाँ। लेकिन यहाँ देखे तो बाटे लोग कहिया भाई 2 घंटा नहीं भाई खाए, और लेके बैठ के बाटी थैया दोबारा खाए। हमारे सब काव खावा नहीं, भूखा रहा जा मने। दिना भरे। देख मोटकी, तै ढेर ना बोल, एक बात का ध्यान रख ले, जेकरे भूख लाग रही, तै खाबे करी। और के कहे रहा तोहे कि थोड़े कहिया तू बनाओ, थोड़े कहूँ ढेर बनाए ले होतिउ, एक एक दू दू चक्कर सब खातिन खाना, मने दिना भर में कई एक चक्कर खाते खाना, जब तू तनिका भर बना के रख दिए बाटिउ, तोहरे के तो ढेर भूख लाग बाटे ना, तो जाके यहाँ दोबारा बना के खाई लियो। हमरे कहिया भूख लाग बाटे, हमरे सब खाए जाइत बाटे दोबारा। अगर जो तुम्हें इतना जल्दी रहा तो और जल्दी आई गए होती, खाई लिए होती अब। ए मोटका जिज्जी, एक काम करो, एहन से बतुआए, एहन से बोले, कौनो मतलब निकले वाला बाटे नहीं। ओहे एक ठो कहावत बाटे ना कि भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पहुराए, तो एहन का हाल ओहे मेर बाटे। चाहे अगर जनवा दे देबो एहन के लिए ना, तो एहन के लिए कुछ नहीं बाटे। एक बात का ध्यान रख लियो। चलो, चलो मिलजुल के बनाए लिया जाए बहिनी, कुछ थोड़ बहुत, ओकरे बाद खाए पी लिया जाए, आराम करा जाए। ये लोग के भरोसे रहबो तो भूखे मर जाबो, एक बात ध्यान रख लियो तू। अरे का होता है ललिका, हमार खूनवे खौलत बाटे एकदम से ना, का कही। अब बूढ़ा हुआ कुछ कह नहीं सकित बाटे, लेकिन तो एन्ने छोटकल्लो कहिया, एक दिन जहिया पाई गन चपेटे में, एन्ने खड़े निकल लिया वही लागे, तब बताई बन्ने कि का मोटका हुआ और कैसे पाला पड़ा बाटे इनका, तब पता लागी वही लागे। चलो बहिनी, चलो कुछ बनाए लिया जाए, तब वही लागे खावा पिया जाए। ये लोग के भरोसे ना तो का कहे वही लागे अब। तो भैया, बाबू, बहिनी, आप लोग भी बताओ, यह मेर कहिया केकर केकर घर में होत बाटे। और अगर जो वीडियो का अच्छा लगा हुए तो कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी हुई ओका प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।